हाँ। ये मुश्किल लागत है, वहीं तो है बंगाल उंगाल बाहर से। नाही। बिहारी, बिहारी। वो सब हाँ ठीक ना रहती जानता है। हम मत करबो न करब, तोका बता सधुआ जाब। हाँ, तोका बताते ही। ये एक नंबर लास्ट वाला। नाही, अबहीं ना सधुआ। तो? ना होए तो, अबे नवे मान के चला। नहीं, ना कहा। तीन चार लड़की के मोकरे मुहन पे कह देहन है कि नहीं, हमका पसंद ना, ना। अरे सब, अरे आन कहत बा, ई तो बहुत पातर ही है। पातर के लंबी के रही। अच्छा, अच्छा। कस हो, कहाँ घूमत है? कहाँ घूमत कैसे है? बड़े टेंशन में लागत है? का बताई बाबू, कुछ समझ में ना आवत है। कहत ही, हमार बियाहवा कैसे होई, पहले ई बतावा। हम कहते जौन बिचवा मा ना रहे ने, हाँ। उन्हीं के जौन अटे बोलवाए के हमार देखवा के बियाह करा देते हैं बस। हमरे बहुत जान ले टेंशन खाए जाता है, रात दिन जान ले टेंशन हुइया है। आज तक देखा था, को देखुआर नहीं आवत है, पता नहीं काहे का। जौन हुआँ का कहे मुजफ्फरपुर के अगवा से आया। हाँ, हाँ, उहे वाली हमका पसंद आया, उही वाली बुलावा, हम कइ लेब बियाह। अब तोहरे पसंद आया है? हरामखोर, बेइज्जती कराए के हमार जौन टा वही की आए बा पसंद आया है। करे वो टाइम ये जब सब कुछ पसंद होइ गया, सब तय तुकार होइ गया, तो कौन माछी छींकी सा कि कहे कि अब ना करब वो लड़की शादी? हैं? बताओ। महाराज के, बाबू, केकरे कहे से? केकरे कहे से? केहू ना बाबू जानता, हम सोचत रहे और नीक मिल जाए एकदम। वही के चक्कर में बाबू जान ला कि ई सतई लड़की रही। हाँ? इतना नहकारत, इतना नहकारत चला, अब हमार कुल जौन जहाँ समाज में जाई तो कुल हमार बुराई होत है। जेहन देखा, हे हो, इनके नोखे के बेटवा है, इनके नोखे के बेटवा है, बहुत सुंदर है, ये मनते ना कौनो लड़किन। हम ई का दिका आन्हर लूली उठा लाई का जौन पाई, हम कहा कहीं जितनी तोका देखा है, कौनो आन्हर लूली लगड़ी ना रही, सब नीक रही, सब सभ्य परिवार के रही, सब अच्छी रही, लेकिन तोहरे बेराइन में ना आवत रहा। जौन होई गया, होई गया। अब हमार यार दोस्त जौन अटे बहुत बड़ी जान ले शर्त लग गया, अगर हमार बियाह ना भा तो जान ले हम का कई देबे का हम ही जानते ही। हाँ? पहला नंबर देखा था, उमर हमार ढलत चली जाती है, देखा था मूड़ में बार सार देखा था, रहीन ना जाता। के हमसे बियाह करे? अबे तात हम नहकारत रहे, कल से हमका नहकारे लगी लड़की खुदे देखे के बाद। तो का तू सोचा ना, हम सोची? देख ले बाबू, जौन मुनाफर ए, हम ओकरे खियाँ हम ना जाब। जौन कहा साहब, हमका जौनी तरह से बात की सा, हमरा कुछ इज्जत है कि ना है? अरे हम कहा दी, लड़की बाप है, तनी बोली नैन बाबू जान ला, गलती की माफी करे जा बाबू। एक काम करा, हाँ। लड़की के बाप के नंबर दे, हमका बताई, हम बतियाब। कथा भी ना नंबर देई तो का? हम बतियाब ना, हम अपने हिसाब से बतियाब ना। नहीं, नहीं, हिसाब हुआँ अब न लागे, हुआँ से अब ओ खुदो आज कहिए ना, तबो अब हम बियाह न करब। जहाँ से जौन अटे बेइज्जत करी, हमका चार मनई के बीच में जौन जलील कीस ना कि का हो, तोहार बेटवा कौनो बहुत बड़ा वो है, हीरो है का? हैं? न एक पैसा तू अबे कमात हा। अरे जौन कुछ होत रहा कि हमरे बलबूते, बस यह इतना रहा, सब सोचत रहन कि अकेल लड़किया है, खेती बाड़ी बा उतना, 2-4 बीघा तो कम से कम। ये रहल के छीट जे कि नाही बोआई जे, खेतवा के ना बोआई जे। बोआई जे, शांत रहा। ए, अब बियाहे भी न तक तक आम। अब का करे बियाह करिए, तू नकार दे यहाँ। हैं? सतही लड़की रही, जौन मुजफ्फरपुर के बाहर से आ रहन है, अब कहा तहाँ कि लड़की हमका पसंद है, वही बात करा। देखो, अब कौनी करब तरह से करब हम बियाह ना, हम फिर ना करब। तब काहे के नहकारे अभी? हाँ, तब कौनो बात रही, कौन बात रही बात पूरा होई है। भला बतावा ले, इतना इतना उमर बीत गया है, हमरे यार दोस्तन के सब एक लड़कियां हो गया। देखो, वही हम मारे लागी ना तो होश में हो जाए, समझू? आज 3 ऊन साल से इनका हम दिखावत हई। हाँ, तो वो अपने आप से देख लेंगे, तो जो कह दिए करब, वही कह दिया बस। अब जाए ना इनका तो। बुराई बेइज्जती ना होता है, हे हो, बहुत बड़मनई होइ गया हाँ, बहुत रुपया वाला होइ गया हाँ, इनके बेटवा का करे के? कहाँ से ले आए, इंद्र के परी लाए, इंद्र के परी लाए, मतलब। अगर ऐसा ना बियाह भा त बाबू जान ला, फिर का होइए, का हम ही जानते हैं। हाँ, ऐसा बियाह कह गिरा अभी नवंबर में हम। हाँ। ना ही हम देखे ना, जौन मुजफ्फरपुर आ रही, वही सब बियाह करब बस। जाओ, ओकरे दुआरे फिर से। हम ना बाबू के भेजत ही ना। हम ना जाएंगे बाबू तो। हम ना काहे ना जाइए? काहे जाए? एक बार हकार के फिर जाओ ओकरे दुआरे। हम कहते तो का भा, चला जा। अभी तू बस हमारा मूड अब खराब हो गया, का जान लिया, हट जा यहाँ से। हाँ, यहाँ ये बियाह करिए, जा, अपन जैसे मन कहे क्या, नहीं शांति बनाए रहे, जो कतो से इन्हें देखब। अबे तक का करे जात रहन तो ना करे न इतना दिन। वह हाल यह है इनके। केहू इनका सिखाए पढ़ाए होए ना। चाहे जौन करे, दूसरन के सिखाए सिखाए ते कुल नहकारत चला गए हैं। हाँ, तो नहकारत नहीं, ऐसी नीक लड़की मिले, ऐसी नीक लड़की मिले। इनसे नीक रहे तो इनका सेटबो न करी। नाही, हम का पागल ही का कि हम आन्हर ही देखब, ओकर सब कुछ सही न रहे तो। ये कहत रही। राज अपन करिए। करे चाहे जिन करे, समझ जहाँ कह रही हम कहिए नीक है, वो कह दे। सबेरे अरहर बोआई जाए भाई। अबहीं ना बोआई जी? अबहीं ना, मूड खराब है। कस भाई, ये बहुत कुछ पिराता है का, मखमुला भा? नाही माई, कुछ पिरात ना है ना। तो? कहत ही माई। हाँ। हमरे बाबू तनिक कहि दे, बियाह हमार करा दें। बेटवा, तोहार गलती बा, कई ठी हेले आयन, तू नहकार नहकार देत है, उनहू को है बेइज्जती होत है नी, तू एको हमिया न है, हैं? अरे माई। अब जहाँ से जौने दुआरे से नी वो धोकार उठन, वही दुआरे फिर जइहैं। माई बतावा, हम मानते ही हम गलती करे। सात ठी मान ले हम नहकार दे, माई हो, उहे मदापर वाली हमका पसंद आ गया है, वही से कह के हमार कैसे बियाह कराए द्या। उ बेटवा अबे जइहे तो और बासन कूदे। जौनी में जात ही हमार बड़ी बेइज्जती है, जान ला कि हमार यारो दोस्त हमसे जौन अटे अब मुँह सीधे ना बोलता है। चलो, हमारे, कोनो बात ना है। हमारे मजा लेता है, जान ले बस अकेले। तू शांति रहा। अब भैया कहाँ समझाऊ, कहब न, मदाफरपुर वाली सहित बहुत लड़की परी यहाँ। अब कौनो न करिए माई, देखत क्या हमारे हालात देखत क्या ही, पहले कैसे रहे हम जवान रहे तब देखत क्या हमारे लौटानी शरीर पहुँच जात यही सोच सोच में। तो तू अपने हाथे अपन आँख फोरत हा, तो का करें बाबू? हम माई सोचत रहे, हाँ, और नीक पाई जाई, और नीक पाई जाई। तो ले। ये एको अब जोगे नहीं है। देख ले माई, अगर हमरे बाबू से कहि देबू तो हाँ बतिये मानत है, नहीं मारा तोरे लगे हम आई जान ले, तू ही सब बतिया मैं मानत ही नहीं, तो हमसे तू कहत हा तो हम बाबू को समझाऊ, कहब, कहि देइहैं। आ चिंता जिन करा, खाए पे भले रहा, ना तो झुरान रहबे तो और केहू न पूछे। का खाई? आज दुई दिन से हमसे खवात ना जान ला। अब एक हमार दोस्त आए, हाँ, काल मिला रहन, काल हमसे शर्तो लगाए ली। कहता तो अब बियाह होबे नहीं करे। ओसी हमार तू तू मैं मैं होई भाई। ये तक शर्तो लगाए ले, हमके तोका बियाह ही नवंबर कई के आए, चुप रहा, बियाह कुकुरे का होइ जात है। तू तो मनई है, के ना करे बियाह? अरे देखत तो हमरे बाबू आज हमका सबेरन बिगड़ा रहन, बहुत जान ले। नहीं, हम उनका समझाऊ। दिमाग खराब है माई, करीत करीत का करी, हम कहाँ चला जाई? बियाह जाई घरे दुआरे। खेत है, बारी है, धन है, दौलत है, अकेल पूत है, हजार जनी नहीं है। तू चिंता जिन करा। बाबू नहीं, चली जाओ, देख हम बाबू के लगे जाबे, समझा देब उनका, करिहें। चला, ठीक है माई। हमका नीक लागत है। ठीक है माई। हाँ, चलता ही। भाई, बना रहा। खराब है, करीत करीत का करी। हाँ यार, देख के चला। अरे यार, देख के तो चलते ही। कसो, का हाल है? बढ़िया है। और बताओ। बढ़िया है यार, नेउता अपन जाने रहे हैं। कितना को का भा? तो शादी हमारा तय हो गया, नवंबर में 5 तारीख बारात चले गए। 5 तारीख कहाँ सेट करे हो? वही कहते हैं, जहाँ बतावत रहे ना, बतलात रहे ना। हाँ, हाँ। तू यार लगन कब ले चले बरतिया यार हमका? अरे हम तो यार। सोचे रहे पहले हम तहार शादी होए यार, लेकिन तहार शादी होए ना पाए। अरे यार, अरे यार, चुप मारा यार, इतना जिन बोला यार। शादी भी ना यार, हम लगा है खुदो, तोका बताते ही। हम अपने बाबू से कहे, हमरे बाबू जो ना बस ई नवंबर में हमरो बियाह होई, तोका बताते ही। बाबू तहार टरकावत था, तू समझ ना पावत था, तहार शादी उदी करिए ना, देखता, एका देखा, बाल झड़ा चला जाता है। हाँ यार। छोटे ही हैं। अरे ठीक है, 5 साल, हाँ, लेकिन सोचा, नवंबर में 5 तारीख का हमार शादी हुई जाए, और जब तक तहार शादी तय होए ना। हमरो हो जाए भैया, हमरो हो जाए सदिया, तोका बरतिया लिया चला, परेशान ना हो। बहुत अच्छी बात है, सपना देखना अच्छी, बुरी बात नहीं। तोका नवंबर में बियाह हमहू करते ही, और नवंबर में तोका बराती चले गया, तोका हम बता देते ही यार। ना होए का बियाह। ना होए? बियाह ना होता है। पूछा का के उसे? अरे हम बताओ तो यार, हो खुद तो कब्बे हो जाता है बियाह। कह के दिखाए दे हमसे पहले। अरे यार, तू हटा यार। होए ना तू यार। तोहार बात मनबे न कर, हमार बियाह होए, हमरे बाबू करेंगे यार, तू का जानता है तू? अगर हो जाए, अच्छी बात ही है यार। हाँ। चला, हम चला। लड़के चले। हाँ। 5 नंबर याद रख्या। ठीक है। सरवा कहत है, बियाहे ना होए हो। अरे राम हो, ई तो सरवा कहत है, बियाहे ना होए। बड़ा साला जीव टेंशन में होइ गया है। बतावा, हमरे साथी संगाती के सबके बियाह होइ जात है, हमहू तो खूब कूदत रहे हैं। आज न नहकारे होइत तो आज हमरो बियाह होइ गया, लड़का बच्चा होते। चला जौन होइ गया, भोगत ही और का। का करबे करी? का सो? का सो? जय राम। जय राम, आवा बैठा। कैसे हियाँ बैठा है यार? बस ऐसन बैठा है भैया, अपन अकेले ऐसे बरबरात है अपने में। कैसे टूट ऐसी गया है एकदम? टूट का, गलती करे ही, टूटब तो हइये यार, जानता है। गलती? हाँ, और का, गलती न करे ही तब तो आज भोगत ही। हम समझे ना यार, भोगा वाली बात। का बियाह होइ गया है? का भा बतावा, खुल के बतावा, ई सब जिन बुझावा। पहले बैठा हियाँ, आवा बताई तो। अरे बतावा, हम बैठब ना, बैठे के ना चाहिए, वही कमाही तोहार बियाह भा है? हाँ, बतावा। लड़किया बच्चा है ना? हाँ। तो हमार बियाह नाहीं भा है। हमहू अपने जवानी में जौन अटे कम से कम 52 लड़की हाँ, नहकारे। वही कहीं तू बात करा। तू ही न है वो आदमी, जब कहे तो कहा, का कहा? जमुनी के तरे जब आ रही उनके हियाँ बारात, का कहा है? प्रताप, सबके बियाह होइ जाए, सबसे नीक मेहरारू हमार है। भुलाई गए ई चीज? कहा ना, जितना हमरे भुलान ना है। कमौरी कहाँ, सबके कह ले जा, सबसे नीक मेहरारू, सबसे अलग बियाह करब। सबको होइ गया, सब वो लड़किया वाले होइ गए, बढ़िया एक नंबर, तू रह गया एकदम। तब तो कोसत ही अपने आप का, जानता है? एक काम कर, अब बियाह हुआ चक्कर छोड़ दे। काहे का? का कर दिया? अरे इतनी जमीन जायदाद है हमरे, हम अकेले तो ही बतावा का कि हमरे बाद हमार जमीन जायदाद के ले पहले ही हम ही ना, जो सब वो एक का पेटे से मतलब है, जौन कहा सब खवाओ यार, हम टेंशन जिन ले। नहीं, नहीं, नहीं। या तो हम यो ना सही हो, तो बियाह हुआ। ना। तो बियाह हुआ, हमको मुश्किल अब लागत है। बियाह तो करब तोका बताए थे ही। वो जौन लास्ट वाली देखे गए रहे हमरे बाबू, जानता है? लास्ट वाली देखे ना गए रहे? हाँ, हाँ। हम जिद कइ देहे अपने बाबू से, अब हमरे बाबू अब उही से करेंगे बियाह, तोका बताते ही। मान ला, वो हुआ वाली। तो हाँ, ई देख के और है, ई देख के। इज्जत जिन, इज्जत वाट जिन लगावा यार। वाट के मतलब जौन चीज आप ये पगड़ी घेंटा बांध के जावा, कहीं ती हो गया। अरे ठीक है, बार झर गया तो ये, एके मतलब ना तू हमारी इज्जत ले लिया। तोका बता दे। बता दी, तू अब आई गया बुजुर्ग में। माउर और लगा लेब ना, एको दिखावे न करे। ऊ सब तो सब लगावत है, हाँ। लेकिन सकलियो, सकलियो का लगा लेबे? सकलियो में का तू आई गया बुजुर्ग में। अब इहो एक चाचा के बराती जे हम सब चलब, इहो एक चाचा के बराती चलाई, चाहे अगर कभो होए तो उचित मुश्किल लागे। मतलब मजा लेता है तू हमारे ना? अरे यार, अब चाचा तो कहिए तो का सब। तोहू जलेब नमक छिड़के आई गया, ई नाही कि कतो। वही समय जब लड़की एक से एक दिखावत रहे हमका, वहीं से ठिकाई लेके रहा है। लेकिन तोहार मत मारी रही, ये सब लौंडा सोचत हा, होइ गया, सब नीक मेहरारू के चक्कर में सब होइ गया, तू ही रही गया। ये नीकी के चक्कर में ई दिन हमार इतना खराब चलता है। एक काम करा तू, हमरे बाबू तोहा बैठत ना, हाँ। तो यार हाथ जोड़ दे तोसी एक बार। हाँ। हमरे बाबू तई यार एकदम तू कहा यार, जौन तू कह देबे, विश्वास करते ही वो बात तोहार टलिहे ना। अरे टलिहे ना, ठीक है, लेकिन केकरे घरे में जइहें यार, वो जइहें लड़का के बाप जाए कहे हमका बिटिया अपन दिया। अरे यार भैया, गर्ज आपन यहाँ है तो कुकुर के मामा काहे के पड़त है, सीधी बात है। हाँ, सब ठीक है, हमका थोड़ा मुश्किल लागत है, वहीं तो है बंगाल उंगाल बाहर से। नहीं। बिहारी, बिहारी। वो सब बात ठीक ना रहती जानता है, हम मत करबो न करब, तोका बता सधुआ जाब। हाँ, तोका बताते ही। ये एक नंबर लास्ट। नाही, अबहीं ना सधुआ। तो? ना होए तो, अबे नवै मान के चला। ना कहा यार, कह दिया बाबू, एक ना यार, हमरे बाबू कह दिया कि जान, तोहार बतिया मान नहीं। अभी जान ले, अब भगवान से विनती करते कि कतो समाज बाज जाए, बस जान ले। अब सबको देखत हो तो रिस बहुत लागत हो ना गुस्सा। रिस का, का बताई यार, ऐसे हमरे अम्मा खाना बनावत ही, जान ला, बहुत गुस्सा हमरे लागत है। हाँ, पूरा काम करती हैं हमरे बाबू यार, खेते के काम करते हैं यार, हमार मने नहीं लागत आ घरे दुआरे, तोका बता दी। ऐसे जहाँ हम चला जाई थे यार, हम वही गुमसुम वैसे बैठा रही, कौनो कामो नहीं कर पाई इतना। तबे ढेर हल्टियाऊ गा है। हाँ यार, ना दे, हमार आधी शरीर घटी ना, हम दुगुना एक रह जानता है। और का? एक दांत नहीं कह दे यार। चला देखा, मिलिहैं त कह देबे यार। चला ठीक है। कहाँ जाई, केकरे दुआरे अब जाई, का कही? चलता ही मौका तो बैठे आराम से। का दुल्हन? बैठा अम्मा। भैया कहाँ गए? बाटेन। का करता? वही घर में बाटेन, आराम करत होइहैं। और का होता है? का होता है, ऐसे भैया के लगे आए हैं। अच्छा। कुछ बात करी। ये आवत तो हैं उठ के। भैया। का हाल है? सब ठीक है बेटवा, तोहरे लगे आए हैं। बतावा, हमरे लाए जौन हुए, काहे के ना का, कबो पाछे रहे का? नहीं, ई से तो बतिया मानत है। तोहार कौनो बात ना माने। नहीं, बतिया मानत है, इहे कहा बेटवा, कतौ से मनोज के बियाहवा कइ देते। बस देखा काकी, हम जौन ते जौन का, उनके विषय में जिन बात करा। नहीं बेटवा, हमार कहा एक दाईं कइ ले, जाना कि सब दिन हमार कहा क्या है। अब ओकर कतौ से नी तलिया कहा, का कहा करे? चाहे दहेज फहेज मिले, जिन मिले। हम इतना बियाह लागेन, हम दहेज के बरे ना आए कि दहेज हमका मिले, भले अकेले बाटेन। हम देखा, हमहू समाज में उठत बैठत ही। हम कहे कि जहाँ से जौन ते ठीक ठाक ले, इनका हम बतावा, ये छह छह सात सात ही लड़की देखें, सबका नकारे, ये कहाँ से इंद्र का परी लइहैं बाबू? कहे है, बोले है, ओनहु कहाँ इज्जत या, फिर वही दोहराई के तू कहता मुजफ्फरपुर वाली क्या है, वही हम कहे वहीं तो न जइहैं, जने दुआरे धोकारू। कार का, वो हमका जौन बेइज्जती की, कही तब बस चला जा, बस चार जने के बीच में मुंह हमार करे होई गया। ओकरे हियाँ का तो हमहू कहाँ नाही है। और बहुत बाटेन बेटवा, देख ले। देखा, हम कहे अब जब केहू आए हमरे दुआरे, तब जौन ते हम भले उ करे, हम कतो जौन ते उ करब ना भाई, हम थोड़ी जाब कतो देखे। देखे ना जाबे, जैसे भाई हमार लड़का करे जोग भवा बियाह, हम बियाह करब भाई, कतौ लड़की होई तो बतावत जा। आखिर तू बतावा कि ये आज इनके उम्र देखत क्या है, इनसे जे 4 साल, 5 साल, 6 साल छोट हैं, उनका बियाह तय हो जाता है। आज इनके 3 साल से हम बियाह देखत ही। हैं? तो नालायकी तो यही के है न, ओका तो हम समझत है, तू तो करता है, लेकिन अब हम कहा कैला बेटवा, ये एक बात हमार मान ले जाना, सब मान। तो का करे जाए बे लड़की हेरे कुल? नहीं, चार जने में बैठे तो चला ठीक है, अब जब कतो के उ करे का, हम ना चाहता कि बियाह हो जाए। हाँ। लेकिन अब अगर हम केहू से कहबो है, तू तो बहुत बड़ मनई है, अरे तो हाँ बेटवा कहाँ से लाए, सुनत सुनत हमहू पाक गए, हमहू कहे जा, चाहे हो बियाह, चाहे जिन हो। नहीं बेटवा, एक आदमी सोचा, ई नवंबर में बजाय दे, कतौ से नहीं। अरे, अब नवंबर में कतो धारे यही हम लाज बजाय देबा। बहुत तोहका, जितना तू बैठा, तू कर, जितना तोहार साथी व्यवहारी कहाँ, कहाँ हम जानबे नाय करी। सब जानत हूँ, देखा सब जानी थानी, बियाह तो तू चाह ले तो मिनट भर में कइ डाला। अरे, तो उनका पसंद ना आए। पसंद के साथ ना आए, चाहे जैसे करिए, करिए वो। कहत रहन का तो हाँ, हमसे कहत रहन। अरे भाई, देखा, केहू बिटिया बहिन हो, उनका तू सामने पट्टे तीन चार लड़की के मोकरे मुहन पे कह देन है कि नहीं, हमका पसंद ना, ना। अरे सब, अरे आड़े सुने कहा जात है, नहीं दूसरे संदेश दे दीन जात, बहुत बहाना बताई जात है। सुनो, सुनो, उतनी बुद्धि ना है बेटवा, अब देखत देखत बुद्धि खुले, देखत देखत करबो करिहैं का। अकेला है, यही से नहीं ज्यादा तनी जाए के चलो, ठीक है, देखब जैसे भी होए। नहीं। इतना बड़ा हो गया बे, इनके अकिल, इनके सब अकिल है। जानबो ना तू इनका। चुप मारे रहा दुल्हन, ओही में पानी डारे होत, आग नहीं डारे होत है। चला ठीक है, कतौ से आ जी हैं, हम दो एक मनई से कह देबे। हाँ, जब आ जी हैं तो कह। हाँ, अब चलता ही है। हाँ, ठीक, ठीक। ये कहा आए हैं। नहीं, ठीक है। अब ये का बिसराया जी। नहीं, ठीक है, हम चल देख ली गोरू वोरू का। जा। जय राम चाचा। जय भैया, जय राम, जय राम। और कहाँ घूमत हा, कहाँ रहत है? तोका हम जान ले, अगर दिन भर में एक दान ना देख ली, तो हमरे चैन ना पड़ते। कामवा बहुत है, खेते के वहीं धान सान जनता है, मेड़ बांधा, बेरन। और सब बढ़िया है ना? सब बढ़िया है। और बस सब बढ़िया है, हम कहते हैं बाहर देई। हाँ। हाँ, एक जने तो वहाँ उनसे कौनो मतलबे ना रहत। हैं? बहुत उखड़ा उखड़ा, हाँ। उखड़ा मतलब वो दिन भर जौन तो पता नहीं का भा है इनका। बताई का भा है? हाँ। इनके कह दे बियाह सही होई गए, हमसे कहेन। हाथ वाथ जोड़े लाग चाचा, देख ले। हाँ। ये कुल घूम घूम सोर्स लगावत हाँ, अबे तोहरे दादी आ रही। ओए मार समझावत रही, बेटवा, कतोस कह द्या, हमार बात मानत है। हम कहे, अब हम का बा, जब तुहूँ से ये रोना रोवत हाँ। दादी के लगे गए रहन। हाँ, वहीं बैठा रहन फारे, हम जात रहे, सुने बरबरात रहन, ई भा, ऊ भा। भाई का हो, बताएन, कहेन यार, अब जान ला, सबको देखित मेहरारू। हाँ। लाइक खेते उते जात हन तो हम जाई तो मने नहीं लागत कामे ओमे। अबे तक इनके यार भैया हो, इनके बियाह होइ गयो हो, तबे तक एक आध दू ठी गदेलो भा हो। भा होतन, लेकिन इनहु तो अपने ऊपर उ रहन, हमसे कहाँ बहुत पहिले। हाँ। कहाँ जानता, हम कहे ना, बराते के रहे। कहन सबके अपने गाँव में बियाह होइ जाए, लड़की उड़की होइ दिन शायद इनका देखा उखा आ रहन, तो हाँ। हम कहे का भा, कहन पागल हा का, अबहीं बियाह करब, जितना हमरे समौरी के लड़िका हाँ और एक दो साल पीछे सब कइ लेइहैं। अच्छा। ओकरे बाद हम करब सबसे नीक मेहरारू। हाँ, जौन बची रहे सबसे सुंदर उहिस करब। अरे, जे करे अपनी पसंद का करे तो होकर तोसी का लेने देना। बाकी सबके मेहरारू हमसे खराब है, हल्का रहा। आज यही समय आई है, हाथ जोड़ते हैं, हमसे बड़ा है, हमका शर्म लागी ही बिना वहीं आए ना आए, इतना काम बहुत है। बेटवा, तू इहे मान के चला कि ये इनका हम सात ओत लड़की ये देखेन, अब की जौन लास्ट वाली ही मदाफरपुर के बाहर ये गाँव है, हाँ, वही हाँ। जौन ते हम देखे रहे हैं, सब कुछ सही रहा, मनई सही रहे, सब कुछ रहा, लड़की एक नंबर के रही, लेकिन ई कहत बा, ई तो बहुत पातर ही है, पातर के लंबी के रही, अच्छा चेहरा रहा। हम कहे नहकार देही। अच्छा। एक दाएं हाँ कही, सब ठीक है, फिर बाद में ई पता नहीं के का माछी छेक दीस, ई कहा हम मुँह से करबे न करब। लास्ट में हमका नहकारे पर हमका हुआँ गए भाई साहब, हमका चार आदमी के बीच में वो बेइज्जत किहिस हा कि तुहार बेटवा बहुत बड़ा वो हो गया है, जब सब कुछ हाँ कह दे रहा। अरे, ई कहा हम बच के हुआँ से आ गए। हाँ, हाँ, थोड़ा बात व्यवहार के नाते जौन ते बच गए हैं। और हम तब से इसे कान पकड़े हैं, हम कहे ससुर के नाती बियाह कराएं चाहे कबो जिन कराएं। देख ले, कह दे का मतलब है, वैसे चाची परेशान होत हुई है, खाना उना डिस्टर्ब चलता है, नहीं कुछ कहे ओए ले। का बताई, हम बहुत परेशान ही है, जान ले तू हमार परेशानी ना समझता है। समझत ही, लेकिन अब लड़का के बाप हो जाबे, अब कहा, इहे तो कहे उनसे। हैं? हम कहे एक समय रहा जब आवत रहन, तू मना करत रहा, एक से एक लड़की एक देखे। टाइम रहा भाई साहब, दुनिया से मनाई आवे, इतना इज्जत आप कतो निकली से। 10 ओष्ठी देख दे हैं। छठी, सतई, सात लड़की ये देखेन। और सब लड़की कौनो में कमी नहीं। तीन लड़की के मुँहे पे नहकार देहनी, और केहू के मुँहे पे नहकार बतावत चाहिए? रहन हमसे, कहन जानता हम, कहन आ रहन, देखे डायरेक्ट हम कह दे ना करब। तब सोच लिया। हम कहे, "यार, ये सब गलत बात आ, डायरेक्ट नहीं नहकारा जात, अरे, आगे केहू पीछे।" से आगे पीछे कहवाए दे, चला ठीक है। देख ले, वैसे करे खोबा करे। देखा, हमहू के लाग यह बियाहवा कह देई, लेकिन लेकिन हम जानत ही अब चाही इनका जेका दिखाए देबे, आए कह लेंगे। हाँ, तो अब हम देखब, कतौ से जम जाए, तो कर दे, देख ले तू केहू से अपन चर्चा चला देख ले, हाँ। हाँ? कराए देब, अच्छा बात ई है। अरे! रुआसा भर हन एकदम। कहे चला जाता, यही बिना आए, बाकी काम हम जाता है, चला, पानी ठीक है, सहेले। बेटवा, चला, अब देखा। चलता ही, हाँ? हाँ, ठीक। देख ले। हाँ। हाँ, लिए है इनको।